देखिए का होई। बांध के मार के आई। बांध के इनका चाप दिया जाए। एकदम। रे बितनू। फेफड़ा ओफड़ा जाम हो गया। दो फाइट लगावा, दो फाइट मुखिया के लगावा। मुखिया के पहले बान्हा, बान्हा इनका चाप के उल्टा, पहले मारा। पकड़ो, पकड़ो, पकड़, मार, गोली मार दे, गोली मार दे, गोली मार, मार। कालिया। हाँ सरदार। मुखिया को पहले चाप के उल्टा, इनका चाप के उल्टा। या। चुनाव जीते के रहा, तब तक रोज पहुंचा रहत रहा अड्डा पे, और जब से चुनाव जीत गया, तब से दिखाना नाहीं। अब तक कैसे पहुंचउबा? महीने में कम से कम 4 कुंटल गोहूं, 4 कुंटल चाउर है। नाहीं त इतनी गोली मारब ना कि भेजवा ओजवा कुल छटक बहरे चला आए, जाना। पहुँचा दे सरदार जी। आई जाए ना। हाँ। भेज दिया ना डाकू जालिम सिंह, कहर से केहू बचा ना आइबे, जाना। नहीं त इतनी गोली मारब ना, गड़िया से मारब, मुँह से फेंक देब। हाथ ऊपर कर। हाथ ऊपर कर दिया। भाग, भाग, दौड़त जाए। रोने का नहीं मुखिया, रोने। भाग जे। अब हफ्ता पहुँचाए देवा की है। कालिया, चलो, कोई आया है, चलो कालिया। ए, ककवा भोसड़ी वाले, ए, जितना माल पानी लिया है कालिया, सब ले लो। कुछ तो नहीं दिख रहा है। चड्डी ले लो, बनियान ले लो, चप्पल ले लिया, फरसा ले ले, ले चला बेच जाए घनश्यामपुर। ए, का है? खड़े हो जाओ। ये हमरे इलकवा में, पहाड़ी इलकवा में का करत है तू? ये कौन ओन न खोदाए? ई सब जितना बड़ा इलाका बा, ई कुल हमरे कब्जा में बा। ए जे आए, उ जिंदा ना जाए। एकदम बैठ जा, बैठ जा आराम से। और चला जा अब घरे। आज के बाद फिर यहीं आया जिन, नाहीं तो जे आवत है, उ जान लिहा कि मुर्दा होइ के जात है। ले फरसा, कालिया फरसा ले लो। ए चमोकान सिंह, चप्पल ले लिया। खड़ी हो जा, खड़ी हो जा, खड़ा हो जा, खड़ा हो जा, खड़ा हो जा, बड़ी गोली मारब। सीधा हाथ, चला जा। आज के बाद एरिया में देखाया जिन, आज के बाद एरिया में आया जिन। ई जहाँ से देखात बा, बड़ेरी, बलुआ, घनश्यामपुर, अहियापुर, एकरे बीच में आज तक आया जिन। चलो, ले लो फरसा चप्पल, ले चला, ले चला, एका बेच दिया घनश्यामपुर में। चला, ऐसे हला, जाना हो, ऐसे हला सरपतन की। और वैसे चला अपने एरिया में, आज कौनो देख लेइहैं। Police, police. जल्दी से आवा, आवा। दौड़ा, दौड़ा। भाग ले, भाग ले, भाग, चलो, चाप देंगे, भाग ले।